और ओकरे बाद अबे हम बाटी, पता है कहाँ? अबे हम बाटी बहुत दूर, ठीक है, और मूंगफली वगैरह खात ही, और मूंगफली वगैरह बहुत खुशी खुशी खात ही, और हमें आज बहुत मज़ा आई है एक बात के वजह से। वो बात ऐसे रही, हम आज एक बुजुर्ग के मदद करे है, और एट the end हमें पता चला ओ हमरे घरे आई बाटेन और हमरे बाबा के जानत हन, तो हमें बहुत खुशी उशी भई। और ये है हमारा लाइव सेक्शन, मूंगफली वगैरह चबात ही, ठीक है, मूंगफली वगैरह चबात ही। और अवधी में हम लाइव वगैरह आजकल करत ही, ठीक है। और हमें फिलहाल केहू देखत ताकत ना बा। और ये है हमार प्लस पॉइंट। बाकी आप सब हमें ये बतावा, दाएं हाथे से खाई कि बाएं हाथे से खाई मूंगफली? हेलो, केहू देखत ताकत बा तो यार बताए दे जा। यूट्यूब इंडिया से भाई रिक्वेस्ट है, प्रोफाइलिए के बहुत जगह विजिट कराई दे। और एक तो यार हमरे से कह दी ना, और एक तो हमरे से कह दी, देखा इतना हाईवे वाईवे बन गए बाटे, और ओकरे बाद इतना ट्रेन के रेलवे वेलवे हो गए बाटे ना, हमेशा कड़बड़ कड़बड़, ठीक है। और हमारे शुगर बाटी लाइव और जे हमें देखा था, आपके बहुत बहुत धन्यवाद भाई। फिलहाल हम कुल मिला के बकैती करत हई, और बकैती यही मारा करत हई, हम मस्त हई, बोले तो बहुत खुश हई। और खुशी के रीजन आप सबके इतना बताई सकत ही, हम एक बुजुर्ग आदमी के मदद करे है, सॉरी यार, तुतराई के बोलत है, तो खुशी के रीजन ये है कि हम एक बुजुर्ग आदमी के मदद करे है और हमरे पास बची है ओकरे बाद पता है कई रुपये? ओनली फॉर 22 रुपये कुछ पैसे, हमका याद ना आवे पैसे कितना, 22 रुपये बची है। और एट the end हमें ये पता चला कि वो आदमी 3 किलोमीटर पैदल आई बाइक से। आप सब समझ गए होगा अब हम कौन चीज़ की मदद करे है। और वो बुजुर्ग रहन है, और मेन बात यह है कि वो हमरे बाबा के जानत हन। तो सपना यादव, राधे राधे। I hope आप जहाँ भी होबू दीदी, स्वस्थ, खुश और सेहतमंद होबू। और आज हमार दोस्तन हमरे साथे ना आए हन मूंगफली खात की, तो हम अकेले सोचे खाई पी। और यूट्यूब पे लाइव आवे के वजह से व्यूज वीडियो पे नाई जाते, का करी, लाइव वाला वीडियो 24 घंटे तक प्रोसेसिंग में रहत है, तो यही वजह से हम लाइव ना आवे चाहत रहे, पर तब जानबूझ के लाइव आए, का करी, हमें कुल मिला के बकैती करे के रही। और I hope आप सब जहाँ भी होबा, स्वस्थ, खुश और सेहतमंद होबा। और फिलहाल हम ना, पता है का करत हई, हे देखावत हई आप सबके। या बाटी इधर पूरा नज़ारा देख लेत जा, और इधर पीछे उछे आवत हैं, और हमार मूंगफली वगैरह ही बाटे भाई, ठीक है। और फिलहाल हमरे चेहरा पे सूरज के रोशनी पड़त है, तो नूर बहुत अच्छा लागत है। बाकी हमार पैंट ना मूंगफली के छिलका से गंदा होता है, जेकरे खातिर मम्मी हमार चार बात हमें सुनाई है। और अपने मम्मी से डांट खाए खातिर हम बहुत अच्छे तरीके से रेडी ओडी बाटी। और प्लीज़ सपना यादव, अगर आप हमें अबे तक देखत हो बड़की दीदी, तो अपने व्हाट्सएप में अपने फ्रेंड के पास, रिश्तेदार के पास, अपने हस्बैंड वगैरह के पास भेज दा लिंक, ताकि उन्हों से देखें। मन करे तो देखबे करिहें, न मन करे तो हटाए दइहें, पर आप भेज जरूर दा। बाकी हम कुल मिलाई के खात ही मूंगफली, ठीक है। आज असल में ना, आज असल में हमार एको दोस्त से कॉलेज ना आयन, तबे हम इंटरवल में हुआं से निकल लीन अपने कॉलेज से और रोडी पे बैठे रहे। फिर सोचे काव करी, फिर सोचे चली मूंगफली लेके खाई। और आज एको कमीनन आए ना रहन कॉलेज। बाकी पाँचों जने के बहुत बहुत स्वागत है भाई। हाय ब्रो, ठीक है, एक ठी छोट के बच्चा जात रहा ना, मौका हाय ब्रो बोले। आप सबके देखावत है, ठीक बा, बिना परमिशन के देखा थी भाई, कुछ गलत मत समझे जाए। देखो वह छोट के बच्चा, ठीक है। अरे ब्रो युवराज शर्मा भाई, आप सबके बहुत बहुत स्वागत है लाइव में। चैनल पे ना हो तो यार सब्सक्राइब कर देत जा, और ओकरे बाद मूंगफली खाए के होए तो हमरे लगे आ जात जा। और आज हम बहुत खुश बाटी। I hope आपो सब भी जहाँ होबा स्वस्थ, खुश और सेहतमंद होबा। और ओकरे बाद पता है का, मूंगफली यार एक हाथे से हम निकाल ना पावत है। और ये जे गाड़ी ओड़ी से जात है ना, हमें समझत है चूतिया। भाई युवराज भाई, धन्यवाद यार लाइक करे खातिर। और ओकरे बाद यार आप जहाँ भी रहा स्वस्थ, खुश और सेहतमंद रहा यार। चैनल पे ना हो तो यार सब्सक्राइब कर दे जा, और मूंगफली खाए के होए तो कमेंट करके जरूर बतावा। बाकी कल सुबेरे 8 बजे, कल सुबेरे 8 बजे यूट्यूब पे एक लॉन्ग वीडियो आ जाए। हम आज एक बुजुर्ग आदमी के हेल्प करे, ठीक है, वही टॉपिक के ऊपर है। और आज तोहें हमसे एक बात बतावत हई, मतलब तोहें हम एक बात बतावत हई। आज तक यूट्यूब पे हम 100 से ज़्यादा वीडियो अपलोड कर चुका बाटी, लाइव वगैरह, शॉर्ट और लॉन्ग मिलाए के, पर एको वीडियो स्क्रिप्टेड ना है। बोले तो भाई युवराज भाई, धन्यवाद यार, आप कहाँ से है युवराज भाई? अगर आप बतावे चाहो तो बतावा यार, आप कहाँ से है? और हम अवधी में लाइव करत ही भाई, अवधी में वीडियो बनाई थी, ठीक है। युवराज भाई, तहे दिल से तोहाई बहुत बहुत बधाई नए साल के, और हमें सब्सक्राइब करे खातिर यार तहार हम तहे दिल से शुक्रगुजार ही। पंजाब से हूँ भाई। I love Punjabi because I listen Punjabi song, Haryanvi song. I listen Punjabi song by Sidhu Moosewala, by Karan Aujla, Diljit Dosanjh, Jess Manak, Preet Guri. ठीक है भाई। भाई चौहान भाई का बहुत बहुत स्वागत है अपने लाइव वाले सेक्शन में। और भाई हम उत्तर प्रदेश सुल्तानपुर ज़िले से ही, और कॉलेज से आज हम बंक कइके चला आए इंटरवल में। का करे हमारे कुछ दोस्त कॉलेज हमरे साथे नहीं आए थे, और ओकरे बाद हम आए ही हैं रोडे पे फोर लेंथ। देखा पीछे फोर लेंथ है। भाई जरूर सपोर्ट हमरे साइड से, आपके चैनल के सब्सक्राइब कर उठे लाइव खत्म होए के बाद। और ओकरे बाद आप सबके बतावे चाहत ही, बीजीएमआई खेलते हो आप? भाई बीजीएमआई खेलत ही, पर ओका खेले के टाइम ना मिल पात। बोले तो हफ्ता में सिर्फ रविवार के। भाई धन्यवाद यार सब्सक्राइब करे खातिर भाई, और लाइक ना अबे करे बाटे तो लाइक कर दे जा यार। बाकी सपोर्ट करा, हम अपने अवधी लैंग्वेज के इंटरनेशनल बनावे जात रही भाई, ठीक है। और हियाँ हम सड़की पे देख ले जा, एक कच्ची सड़क है, पीछे हाईवे है और सामने है देखा पूरा खेत वगैरह है। और जहाँ खंभा एंड होता है ना, पीछे जहाँ खंभा एंड होता है, हुआँ से है क्रॉसिंग। तो अगर यार थोड़ा वॉइस, बैकग्राउंड वॉइस की वजह से कोनो प्रॉब्लम होए तो भाई माफ़ किहे। और ओकरे बाद आप सबके नए साल के बहुत बहुत बधाई। और आप सब जहाँ भी रहा, स्वस्थ रहा, खुश रहा, सेहतमंद रहा, आप सबके मनचाही चीज़ आप सबके मिले। और अगर आप सबके कोनो भी टॉपिक पे वीडियो चाहिए, आप सब कमेंट करके बता सकत है हमें। बाकी जितने जने लाइव में फिलहाल जुड़ा बाटा आप सब, उनसे जस्ट रिक्वेस्ट है कि कल 8 बजे यूट्यूब चैनल पे एक लॉन्ग वीडियो अपलोड है, हम एक बुजुर्ग आदमी के हेल्प करे, और वो बुजुर्ग आदमी कोइंसिडेंस से हमरे बाबा के जानत हन। हमसे पूछन, "केकरे खिए कहाँ, गाँव कहाँ आहे तहार?" हम उन्हें बताए, कहन, "हम जानत ही उनका, उनकरे खिए हम काम करे आए बाटे।" और वो पर्सनली हमसे मिले खातिर रविवार के अइहैं दोबारा हमरे घरे। और ये हमरे खातिर बहुत अच्छी बात है कि 19 साल के लड़के से मिले 80 साल के बुजुर्ग आए अपने घरे से, मतलब उनकर घर हमरे घरे से होए लगभग 15 किलोमीटर दूर, और एक छोटी सी मदद के कारण वो हमसे उतना दूरी से मिले यहीं। वो कहन हम मंगर का, लेकिन हम कहे, "अंकल, हम वही टाइम पे कॉलेज में रही थी, कोचिंग में रही थी और दुकान पे रह रही थी।" तो कहन, "ठीक है भैया, मैं एतवार का आऊँ।" तो आप सबके बहुत बहुत धन्यवाद यार, बहुत बढ़िया काम किया भाई। भाई धन्यवाद। अगर आप सबके दुआ से यूट्यूब चैनल हमार ग्रो हो जाता है तो हम अपने ब्लॉग के माध्यम से आसपास क्षेत्र जितना दूर तक हम जाए पाउबे, उतना दूर तक जाबे और जितना होइ पाए उतना जने के मदद करबे। ठीक है भाई, और युवराज भाई हमरे खातिर इतना अच्छी बात बोले खातिर यार तहे दिल से तहार बहुत बहुत धन्यवाद। बाकी यार फिलहाल आज हम मूंगफली अकेल खाते ही, पर हमें अच्छा नाहीं लागत है और तेज हम इतना हियाँ की वजह से बोलते ही, पीछे देखत ना गाड़ी वगैरह आवत है ना, हियाँ आवाज बहुत आवत है। बाकी रामाश्रय चौहान भाई, आप कहाँ से लाइव वीडियो देखत है, प्लीज एक बार बताए दे यार। बाकी आप सबके लाइफ में अगर सब कुछ बढ़िया होए, नया साल अच्छे अच्छे से बीत गया होए, तो यार एक ओके के मैसेज कइ देत जा। और घरे में आप सबके कैसे बाटे, और आप सबके फैमिली, हमार आपन पर्सनल फैमिली, ठीक है? तो अगर आप हमसे उम्र में बड़ा हो तो हमें अपन छोट भाई समझ ला, हमसे उम्र में छोट होवा तो हमें अपन बड़ा भाई समझ ला, और हमरे नेज के होवा तो आप सब हमें अपन दोस्त समझ ला। और हमसे यार प्लीज बात करा, का करी लाइव आई बाटी। और तोहन से के यूट्यूब के एक डार्क फैक्ट बतावत ही, जौने भी चैनल पे बंदा डेली डेली लाइव आवत है ना, उनकर से के लॉन्ग वीडियो और शॉर्ट वीडियो के व्यूज रुक जात है। पर हमें मतलब जे हमें 119 सब्सक्राइबर जितने जने जानत हन ना, ओसे कहत हन कि भाई लाइव आवा करा लाइव, तो यही वजह से हम लाइव आई थी अपने सब्सक्राइबर के खातिर। बाकी व्यूज के का हुआ है, आज ना भियान अउबे करे, भर भर के आए, ये बात आपो सबके पता है, हमको पता है। तो यार यही वजह से यार सपोर्ट करा। जब घर पे सब बढ़िया है भाई, आप अपना बता भाई, अपने घरे सब कुछ बढ़िया है परमेश्वर के कृपा से। और युवराज भाई तोहईं हम एक बात ना मतलब एकदम दिल से बतावे चाहत ही, पंजाब में एक सोन टेम्पल है, आप तो जानते ही होबा। हमार मतलब हम 8 साल के रहे तब से हुआँ आवे की इच्छा है, पर आज तक आए ना पाए। और अगर हम ब्लॉगिंग के चैनल के वजह से अगर उठ गए, पैसे हमरे पास आवे लाग, मजाक नहीं करती, हमरे साथे 150 आदमी से ज़्यादा ही हैं। पहली बात तो हमार पूरी फैमिली हम सोन टेम्पल लइके अउबे, ठीक है? का करी गुरुद्वारा से हमें बहुत प्रेम है। हम नोएडा गए रहे, हुआँ एक दुई पंजाबी रहन ना, ओसे हमार बहुत मदद करे रहन। पता है, हुआँ हमार एक बार पैसा चोरी होइ गया रहन, मतलब मेरा पैसा चोरी हो गया था। तो उसके बाद वो जो दोनों पंजाबी अंकल थे ना, वो बेसिकली ड्राइवर थे, ट्रक ड्राइवर थे, और उन्होंने मुझे रूम पे लाके छोड़ा। और उस दिन उन लोगों ने मतलब मेरे रूम पे मेरे लिए पर्सनली खाना बनाया, उसके बाद वो लोग अपना ट्रक लेके गए थे। तो मतलब इतने अच्छे वो लोग पीपल थे, और इसलिए मैं पंजाब के बारे में बहुत कुछ जानता हूँ भाई युवराज, क्योंकि पंजाब में इतने अच्छे अच्छे एक्ट्रेस, इतने अच्छे अच्छे एक्टर, इतने अच्छे अच्छे सिंगर हैं ना, मतलब जो हमेशा लोगों की मदद वगैरह करते हैं। तो मुझे लोगों का हेल्पिंग नेचर बहुत अच्छा लगता है। पता है, जो भी मेरी हेल्प करता है ना, मैं उससे किसी न किसी रीज़न से जुड़ ही जाता हूँ, ठीक है। और यही है मेरे गांव का पूरा एरिया, और यहाँ से 7 किलोमीटर दूर मेरा गांव पड़ता है। और पीछे देखिए, ये लोग ऐसे आते जाते रहते हैं। बाकी भाई, ठंडी उंडी बहुत पड़त है, ठीक है, ठंडी वगैरह बहुत पड़त है। आप सब अच्छे से स्वेटर वगैरह पहन के रहत जावा करा। और युवराज भाई, आपके एक बात बताई दी, हमरे बैगी में यार एक ठी ब्लैक टोपी है, पर हम ओका पिछले एक हफ्ते से नाई लगावत हई, और लगाई थी तब जब मतलब बहुत उ होइ जात है, जब केहू कहि देत है। बाकी हम ऐसे पगड़ी बान्हत हई, का करी पगड़ी बान्हे के सौभाग्य हमें सिर्फ ठंडी में मिलत है, तो हम एका जरूर बान्हत हई भगत सिंह के, सॉरी, शहीद भगत सिंह के याद में। और दुई सिख समाज के 10वें गुरु के दुनू लड़िकन के याद में, ठीक है। बाकी भाई, I hope आप सब जहाँ भी होबा, स्वस्थ, खुश और सेहतमंद होबा। तो हमें जे भी देखत है, प्लीज एक ठी मैसेज कइ दे और हमें, ताकि पता चल जाए और हम आप सबसे बात कर सकी खुल के, ठीक है। और यार, हाथ दर्द करे लागे एक हाथ से फोन उठाए उठाए। यार प्लीज यार, जे भी देखत है एक ठी मैसेज कइ दे यार मालिक। अच्छा यार, मैसेज मत करा, एक बताई दे हमें मैसेज कइके, आप सब कौने राज्य से देखत है? अगर उत्तर प्रदेश से देखत हो तो अवधी में बात करी, बिहार से देखत हो तो भोजपुरी में, पंजाब से होबा तो पंजाबी में, हरियाणा से होबा तो हरियाणवी में, और दिल्ली, बॉम्बे, हियाँ कुल तक होबा तो खड़ी हिंदी में, ठीक है। बाकी पंजाबी में हमें दुइ चार सेंटेंस आवत है बस, पंजाबी नाहीं, मराठी में। वो एक ठे सीरियल आवत है, ओमन से देख के सीखे बाटी। तो आप सबके बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। और वीडियो उठावत है, मतलब फोन तो चोन्ही लागे लागत है। बाकी ये हमरे गाँव के बहुत बुजुर्ग आदमी हैं। राजेश कुमार उत्तरी कोरिया से। तो राजेश कुमार भाई, उत्तरी कोरिया लैंग्वेज हमरे ना आवत, ठीक है। और आपके यार सबसे पहले हमरे तरफ से नया साल के बहुत बहुत बधाई तहे दिल से। और चैनल पे यार विजिट करे खातिर आप सबके बहुत बहुत धन्यवाद। और चैनल पे यार नया हो तो लाइक कर दे और सब्सक्राइब कर दे यार, हमें आप सबके सपोर्ट के बहुत ज़रूरत है। हमें ना बेसिकली जितना हो पाए उतना जने के मदद करे के है। और ई इंस्पिरेशन हमें मिलत है पंजाब के गुरुद्वारा और जगन्नाथपुरी मंदिर से, ठीक है। और यार आप सबके पता ही है जमाना ही है कैसे होइ गया ना। हमरे गाँव के मनई हमें एको जना सब्सक्राइब नाहीं करे बाटन, उ तो आप सब है जे हमें इतना प्यार और सपोर्ट देता, जेकरे वजह से हम लाइव आए पावत है। करे जब चैनल स्टार्ट भा रहन ना यार, 1.5 महीने से ज़्यादा हम लाइव ना आए पा रहे, मतलब बहुत जने कहतन कि यार लाइव आवा करा। का करी, लाइव में कुछ भी एडिटेड ना रहत। तो भाई पाँचों जने के बहुत बहुत स्वागत है। और आप सबके अगर मूंगफली खाए के होए या फिर मूंगफली के बारे में कुछ भी जाने के होए तो आप हमसे पूछ सकत है। और बाकी आप सबके अगर मूंगफली के ऊपर, मूंगफली टॉपिक के ऊपर अवधी में वीडियो चाही तो ओकरे खातिर आप सब हमें बताई सकत है, ठीक है। और फिलहाल हम मूंगफली खा गए। तो राजेश कुमार भाई यार एक ठे लाइक कर दे यार भाई और सब्सक्राइब कर दे। बाकी बहुत एनर्जी लगा के बोले के पड़त है कि अगर पीछे है हाईवे और आगे है रेलवे क्रॉसिंग, ठीक है। और हमें लागत है पीछे केहू आवत है, वैसे इस करे वीडियो ना कुछ ज़्यादा अच्छा आवत है। और अब हमें लागत है कि यार संदीप के फ़ोन आवत है, पर उनकर फ़ोन काटे के पड़ा, काकरी लाइव ही, ठीक है। भाई वालेकुम सलाम, बोले तो वालेकुम सलाम। और दिनेश यादव के भाई हमरे तरफ से बहुत बहुत स्वागत आपके, हैप्पी न्यू ईयर। और ओकरे बाद आप सब जहाँ भी होबा, उम्मीद करती बहुत स्वस्थ, खुश और सेहतमंद होबा। बाकी आप सबके फैमिली में सब कुछ बढ़िया होए, हम आशा करते ही। और शुभम के और दिनेश भाई अगर चैनल पे नवा हो तो यार सब्सक्राइब कर दे जा और लाइक कर दे जा और सपोर्ट करत जा अपने छोट भाई के या फिर अपने दोस्ते के या फिर अपने ब्लॉगर भाई के जौन अवधी में ब्लॉग डालत है, ठीक है। और फिलहाल हम खाते मूंगफली वगैरह भाई, का करी एक जने के मदद करे और हमें लागी चीज़ हमें आप सबसे शेयर करे के चाही ताकि आपो सब कौनो भी स्ट्रेंजर के अगर कभो मदद करे के मौका मिले तो भाई ज़रूर किहा, ठीक है। हो तो सब्सक्राइब कर लिए भाई, धन्यवाद सब्सक्राइब करे खातिर। बाकी जब हम अमीर हो जाबे भाई ना, हमरे चाहे मतलब डीएम कर दिए इंस्टा पे, या फिर हमें चाहे ना यूट्यूब पे चैनल में कमेंट कर दिए कि हाँ तोहार मदद करे रहे, तू कहे रहा। वही टाइम पे तोहार जौन सबसे बड़ी ज़रूरत रहे, पढ़ाई से रिलेटेड और कौनो भी चीज़ से रिलेटेड हमें बता दे जाए, प्रॉब्लम ठीक सॉल्व। तोके ठंडी जाड़ा लागत बा तेज रवि भाई? ठंडी हमें लागत है, बहुत लागत है, ठीक है। कुल मिला के ठंडी हमें बहुत लागत है। का करी बाटी गंवई एरिया में ना, तो ठंडी वगैरह बहुत लागत है। ठंडी हियाँ पड़त है भाई, लागे ना का। बाकी शुभम यार एका अपने व्हाट्सएप ग्रुप व्रुप में पूरा फैलाए दे यार चैनलवा के और हमें सपोर्ट करा भाई। हमें तोहरे सपोर्ट के बहुत ज़्यादा। देखा, यही साइड एकदम ब्लर आवता, यही साइड कतई जहर आवता है, सॉरी। का हो शुभम, कहाँ घर बा तोहार? राजेश भैया, इनकर घर आए हमरे घरे से 4 किलोमीटर दूर। और ए हमरे साथे 12th class तक पढ़े बाटन, क्लास 9th से। और ए हमार क्लासमेटो हन, हमार दोस्तो हन, और हमरे साथे बकैतियो करत हन। ठीक है। आपकी वाइफ का क्या हाल है? भाई, मेरी वाइफ जहाँ भी है, एकदम कतई जहर तरीके में है। और सॉरी यार, वहीं साइड ना आंटी आंटी रहिन ही और उसे सुन लीन। ठीक है, हे सही में यार, सॉरी, वहीं साइड आंटी आंटी खेते में काम करत रहिन और उसे सुन लीन। और अब हमें हियाँ लाज लागे लाग बा। ठीक है, हमें हियाँ लाज लागे लाग बा। आंटी उंटी सुन लिहिन जब हम कहे कि हमार वाइफ जहाँ भी है, कतई जहर तरीके में है। शुभम यार, तोहें रवि भाई कब शादी हुई? अरे, हम इमेजिन कइके बतावत हई सपना यादव दीदी, हम इमेजिन कइके बतावत हई शादी वाला। बाकी आप सबके एक बात बतात हई, उधर खेते में ना आंटी उंटी घास निरावत रहिन ही और उसे सुन लिहिन, कतई जहर वाला जौन बोले है कि हमार वाइफ जहाँ भी है, कतई जहर तरीके से है, उसे सुन लिहिन और हमें दौड़ के यहीं फिर से साइकिल पे आके जाए के पड़ा। हमार नाम राजेश सरोज है भाई, इनका भी नाम शुभम सरोज है, ठीक है। तो दोनों जने वैसने भाई होइ गया, बाकी हम आप सबके छोट भाई। बाकी आप सबके अगर कभू मन होय तो यार हमरे साथे मूंगफली खाए आ जा। आज यार ना हमारे एक दोस्त कॉलेज ना आयन और यही वजह से हमें अकेल खाए के पड़ता है। अपना इमेजिन अपने पास रखो, अपनी वाइफ का पिक सेंड करो भाई। पिक सेंड करने के लिए ना लाइव को कट करना पड़ेगा, ठीक है। बाकी जिस दिन लाइव नहीं आऊँगा उस दिन आपको मैं भेज दूँगा, ठीक है शुभम भाई। हमार घर प्रयागराज, भाई प्रयागराज में हम लोग आने वाले हैं। राजेश भाई, प्रयागराज में हम सब आवे वाला बाटी, काहे हुआँ मेला शुरू होए वाला बाटे। भाई रोवा मत, हमसे बड़ा है तू, तू बियाह अपन कर लिया, हमें बतौबे ना किया, ठीक है, तो रोवा वोवा मत। बाकी यार एमएन के यार एको मूंगफली हमें खाए के ना मिली, सब गिर पड़ी जमीनी पे। असल में एक जने पीछे आवत हैं ना, उन्हें नजराए दें, तो आप वहीं जात हैं बकैती करत की। बाकी आप सबके ठीक बाटा ना, जहाँ भी बाटा मतलब सब कुछ ठीक बाटे ना। मुझे मूंगफली पसंद नहीं, ये तो सबके आपन आपन टेस्ट आहे। केहू के मूंगफली नाहीं पसंद आहे, केहू के रसगुल्लो नाहीं पसंद आहे, और कुछ जने के तो पनीर ही नाहीं पसंद है। एकरे मतलब का है, हमें तीनों नाहीं पसंद है? भाई, हमें तीनों पसंद है, तीनों खाई थी, ठीक है। हमें मूंगफली पसंद है, अपने दोस्तों के साथ खाब। चाय पसंद है, अपने टपोरी दोस्तन के साथ पियब। और आप सबके साथ एक बात शेयर करी जात है, एक बार हम चाय पिए, मतलब हमरे एक जने हैं अभिषेक, वो आन हमरे घरे, पानी वानी नाई पियन, उन्हन के बाइक लीन, उन्हन के चाबी लीन, उन्हन के बैठाए और उन्हें हम चाय पियावे कहाँ लिया गए पता है? अपने घरे से उनकरे बाजारी में, 45 किलोमीटर दूर पड़त है हमरे खीं से बदलापुर। अरे, बदलापुर के आगे हुआ है कलजरा मोड़, तो वहीं कलजरा मोड़ बाजार में उन्हें लिया गए और हुआँ हमसे चाय पिए रहे। माई लव चाय, मुझे मिठाई पसंद है, हमको आप पसंद हो। भाई शुभम, हमको तू बहुत ज़्यादा पसंद है यार। बाकी यार सॉरी, बती तेजी से नाहीं बोल पाए, काहे गाड़ी ओड़ी जाते। शुभम भाई, हमका तू पसंद है और मिठाई तोहें पसंद है दीदी, तो हम मिठाई ज़्यादा नाहीं खाइत पर खाई थी, ठीक है। माई लव चाय, चाय हम छोट के रहे, पियत रहे, चाय के साथे रोटी खात रहे, पर अबे के टाइम पे ई सब कुछ नाहीं बा। और आप सब चाय वगैरह मतलब पिए करा, पर थोड़े से कम पिए करा। चाय से अच्छा है ना आप सब ग्रीन टी वगैरह पी ले। मुगरा बादशाहपुर जाना था भाई, बादशाहपुर जाना थी। ठीक है, बादशाहपुर, अकबरपुर, सुल्तानपुर, पयागीपुर, प्रयागराज, जौनपुर, बदलापुर, भाई कतौ भी बतावा एरिया में। रवि, आपके पास कितने लाल हैं भाई? हेलो चपरी भाई, हेलो। हमार नाम चपरी ना है, हमार नाम है ओरी, ठीक है। बाकी आप हमें इतना प्यार से चपरी बुलावत हा तो यो नाम ठीक है। वैसे पूरा 1-1.5 साल बाद के हमारे दूसरे नाम से बुलाए बाटी तो हमें बहुत अच्छा लाग। हम जब छोट के रहे, हमरे मामा हमें हिल्ली बुलावत रहन, और हमरे अम्मी हमें एक कमीनो हियाँ नाही नकचूना बोलत रहन। और ओकरे बाद हमरे बड़की दीदी हमें लड्डू, और बहुत दिन बाद ना, और हाँ, हमरे कॉलेज वाले दोस्तन हमें सिंगर बुलावत रहन, और हमरे आईटीआई कॉलेज वाले हमें ब्लॉगर बुलावत हन, और आज तो हमें चपरी बुलाई दिए ना, मजा आइ गे बोले तो। आपके पास कितने बेटे हैं? भाई यार, नजरा मत, मूंगफली खा ले, ठीक हो? तो हमरे पास बेटवा वेटवा केहू नाहीं बाटेन, पर हमरे पास बहुत दोस्त वोस्त बाटेन, ठीक है, दोस्त वगैरह बाटे और एक अच्छी फैमिली वगैरह बाटे। और हमें इतना तेज बोलत है ना, पूरा सुनात है कितना 100 मीटर में। और सपना दीदी के बहुत हँसी आवत है। बाकी तो पूरे 27 मिनट होइ गए बाटे। और आवत जात बाइक वाइक वाले सब हमें देखत हैं। भैया, यूनिक स्कूल कहाँ है? भाई, यूनिक स्कूल हमार स्कूल, कॉलेज के नाम है। और स्कूल बाटे अमरूपुर, अरे यार, अमरूपुर घूरीपुर के लगे, ठीक है। और तू कुछ ज़्यादा ही जल्दी भुला गया। तुम आज भी लड्डू ही हो मेरे। अच्छा, धन्यवाद दीदी। बाकी यार, हमरे पास पैसे बहुत कम है, केहू का हमरे पास पेटीएम वगैरह कइ दे 15 रुपये, काकरे 5 रुपये के ले गया है नमकीन, और 10 रुपया यार थोड़े से काम है पर्सनली, ठीक है। बाकी आप सबके हैप्पी न्यू ईयर। और ये आखिरी मूंगफली है जेका आप सबके नाम, ठीक है। पैसे भेजूं? अरे, ये देखे ही चाहत रहे कई व्यूअर हाँ बोलिहें, बाकी आप हाँ बोल दो, ओकरे खातिर बहुत बहुत धन्यवाद। और फिलहाल हमें पैसे वैसे ना जाए। अनुया जी, हे रवि, धन्यवाद हमें हे रवि बोले खातिर। और हम उत्तर प्रदेश सुल्तानपुर से ही, और हम अवधी में वीडियो बनाई थी, अवधी में ब्लॉग बनाई थी, ठीक है। अगर आप हमरे चैनल पर नई हो तो प्लीज़ एक ठी लाइक कर दो और सब्सक्राइब कर दो, है ना, हमें बहुत ज़रूरत है ये सब चीज़ की। हम अपने साथे साथे सबके मूंगफली खियावे चाहत है और अपने दोस्त के साथे ना काशी विश्वनाथ जाए के हुआं कुल मिला के बाकायदे करे चाहते, हुआं घूमे चाहते। हैप्पी न्यू ईयर क्या होता है भाई? हैप्पी न्यू ईयर जानता, नया साल होत है, सब जने अपने, वैसे हम हैप्पी न्यू ईयर पे अपने मम्मी पापा के पैर वगैरह छुए और अपने गाय भैंस के नहवाए वगैरह बढ़िया से। अनु को पहचानते हो? जी, अनु के हम ना जानित। ठीक है, तो अनु जी, आप कहाँ से हो, कुछ बताई सकत हो? बाकी शुभम हो, अब चलते अपने से घरे और मूंगफली वगैरह खा चुके बाटी। और ये देखो, पीछे उन्हीं से खेते में रहेन, जे हमार पूरा बात सुनत रहेन, ठीक है, और हमें पता नाहीं रहन, और हम तो तेज से चूतिया उन्होंने कि नाहीं बोलत रहे। तो अनु यादव के हमरे ई लाइव वाले सेक्शन में बहुत बहुत स्वागत है। और प्लीज़, आप अगर चैनल पे नई हो तो एक लाइक कर दो और एक सब्सक्राइब कर दे, ऐसे ज़्यादा कुछ नहीं चाहिए। हाँ, एक चीज़ और चाहिए, कभो भी टाइम नहीं मिला करे तो ब्लॉग हमार देख लेवा करा, और ओकरे बाद वीडियो में कुछ कमी लागे तो हमें ज़रूर बतावा करा। रवि, I love you. Ravi, आप कहाँ से हो भाई? मैं उत्तर प्रदेश सुल्तानपुर से ही, और हमें लव you बोले खातिर भाई बहुत बहुत धन्यवाद। ठीक बा, तोहरे मुँह सुन के हमार आत्मा तृप्त होई। और ओकरे बाद ई देख ले जब पूरा गाँव के कल्चर, ठीक है। वैसे हमरे गाँव में कौनो चीज़ की कमी नाहीं बाटे। मुंबई महाराष्ट्र, हम मुंबई महाराष्ट्र में एक जगह जानत ही, जेकर नाम है बम्बा देवी। हुआँ हम छोट के रहे तो अपने पापा के साथे गए रहे। का आपके ई जगह पता है? तो आपके ई जगह पता है कि नहीं? पैसे भेजू, कितना चाहिए पहले बताओ। जी, पैसा नाहीं चाही। आप सब हमें लाइव देखत है, यही हमरे खातिर बहुत बड़ी बात है, ठीक है। बाकी पैसे के बारे में ऐसे मजाक में कहे। बाकी अब देखत जाए, इतना गाड़ी आवत जात बाटे। और अनु जी, आप हमें सब्सक्राइब करो कि नाहीं, प्लीज़ एक बार हाय, हेलो या फिर ओके लिख के बताई दे। जाओ कहाँ, जाओ खाना खाओ सर। अरे भैया, खाना खा लेन बाटी, अगर कहि दे तो टिफिन दिखा दी, टिफिन खाली होइ गए बाटी। बाकी घरे जात की हमें हाईवे पे, हाईवे के पास हमार दुकान है। सच बोलो। जी हाँ, हम सच बोलते हैं, हाईवे के पास हमार दुकान है। और हुआँ एक बुजुर्ग आदमी रहन, जौन करीब 3 किलोमीटर से बाइक आपन पैदल घिसियावत के लेके आवत रहन। तो दुकान पे चाचा रहबे करेन, पैसा लेन चाचा से, गए आधा लीटर पेट्रोल ओनही दीन, और ओकरे बाद हमें बहुत आशीर्वाद वगैरह देहन, और हम बहुत खुश रहे। गए फिर 10 रुपये बचा रहन हा, का करी, चाचा हमरे 50 के नोट दिन रहन, जेमन से ममता, तो ममता मैम के बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव वाले सेक्शन में। ममता मैम, अगर चैनल पे नई हो तो प्लीज़ एक लाइक कर दे और सब्सक्राइब कर दे और सपोर्ट कराओ दी चैनल के। हाँ पता है, आइए दर्शन करा दूंगी। जी हम जरूर अउबे और आपसे जरूर मिलब, ठीक है अनु जी, आपसे जरूर मिलब और हम बम्बे देवी जरूर अउबे और कोशिश करब कि बहुत जल्द अउबे यार, मतलब जल्दी से यूट्यूब भी ग्रो हो जाए ना, हम ही अकेले ना अउबे, फैमिली, दोस्त और हमार कुछ रिश्तेदार जैसे बुआ करी, ओसे न रही हम बकैती न कइ पाउब। अच्छा, मुम्बा देवी नाम है, सॉरी, हम छोट के रहे ना, हम जब हमार मुंडन करावे खातिर पापा लिए गए रहन, तो हम काली माता धाम कोलकाता गए रहे, जहाँ तक हमें याद है, मुंडन हमार वहीं पर रहन कलकत्ते में, और ओकरे बाद गए रहे मतलब मुम्बा देवी। भरत यादव सतीश भाई, भाई आपके बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव वाले सेक्शन में, और चैनल पे नवा हो तो यार एक सब्सक्राइब कर दे, आपके छोट भाई के आपके एक सब्सक्राइब के बहुत बहुत ज़रूरत है यार। और कल सुबेरे 8 बजे यूट्यूब पे एक वीडियो आए, जेमें हम जेकर आज हेल्प करे बाटी, वो बहुत बुजुर्ग अंकल रहन, तो आप सब वो वीडियो के जरूर देखत जा। वीडियो बहुत ज़्यादा लंबी ना रहे, बहुत ज़्यादा फालतू वाला चीज़ ना बाटे, काहे वीडियो के हम बिना स्क्रिप्ट के चल दे, मतलब ई देखा साइकिल है ना, साइकिल चलौते चलावत बनाए लीन बाटी वीडियो को का। टोटल छः क्लिप में वीडियो कंप्लीट होइगी। पहला क्लिप रहन कि हम इनकर अंकल के जात ही पेट्रोल लावे, दूसरका बोतल ढूंढे, तीसरका हम पहुंच गए रास्ता पे, बोले तो हाईवे पे, और हाईवे से सीधा चला गए पेट्रोल पंप पे। भाई मैं बहुत ठीक हूँ और I hope आप बहुत ठीक होवा और आपके दिल से हैप्पी न्यू ईयर, ठीक है। हम आपके नया साल के बहुत बहुत बधाई देते हैं। आप जहाँ भी रहा, खुश रहा, स्वस्थ रहा और तरक्की करत रहा अपने लाइफ में। और जे आपसे, भाई मैं अनु को जानती हूँ। अच्छा, ये बहुत अच्छी बात है, आप अनु के जानत हो, ठीक है। और आप सब जहाँ भी रहा, स्वस्थ, खुश और सेहतमंद रहत जा। बाकी लाइफ में केहू के वजह से आप सबके अगर ऐसे लागे कि डिप्रेशन में जात है, तो डिप्रेशन के ना सामने अपने बिठावत जाया और दुई कंटाप मार के ओकर डिप्रेशन के डिप्रेशने में भेज देत जाए आप सब। इतना काफ़ी है ओकरे खातिर। एक दुई कंटाप आप सब लगाई देवा ना, उ सुधर जाए अपने आप। और ओकरे बाद धन्यवाद, आप सब हमरे साथे इतना देर जुड़ा उड़ा रहा। बाकी देख ले जा, गन्ना उन्ना सब लेके जात हन अपने अपने घरे खाए पिए खातिर। सॉरी रस चुहई खातिर, सॉरी ऊखुड़ चुहई खातिर, सॉरी ईख चुहई खातिर, और कैसे बोली। और अब हम चलते ही कुल मिलाए के घरे जाए, और हमरे कॉलेज वाले अगर केहू मिल जाए, ओसे पूछिए जरूर, तो इतना देर कहाँ रहे, साइकिल लेके कहाँ गए रहे। तो झूठ जौन बोला, उ जानता का रहे, सॉरी सर जी, उ थोड़ से भूख लाग रहन, टिफिन ना लाए रहे, तो खाना खाए उतना दूर जाए के पड़ा। तो सर जी हमें ज़्यादा कुछ बोलिहैं ना, और ये सब देख लीजिए, गाँव का नज़ारा है, और पीछे है देखा जा, ठीक है, ये है हमार पूरा गाँव। और आप सबके वीडियो के माध्यम से कौने जगह के वीडियो देखे का है, हमें ज़रूर बता दे जा वगैरह। और फिलहाल 40 मिनट होए वाला बाटे, और अब हम लाइव के कुछ देर में बंद कर देबे, और आप सबसे मिलबे अगले वाले लाइव वाले वीडियो में। बाकी 8 बजे आप सब देखत जाया ज़रूर। बाकी ये देखा पीछे पूरा गाड़ी वगैरह, ठीक है। और हम चलते फिलहाल लाइव, और सब हमें देखत ताकत हैं। और एक ही बाग अबे पड़े, जैसे हुआं पहुँच जाबे तो लाइव वाला सेक्शन बंद हो जाए। और एक ही गाड़ी यार, एक ही सामान वैसा आवत है, असल में वो फोर व्हीलर है ना, ये देखा, तो यही है जौन की फोर व्हीलर है। बाकी जितना जने आवत जात हन, सब यहीं बाटेन और हम चलते अबे फिलहाल घरे। बाकी देख ले जा, पूरा बांसे वाला पेड़ है कुल। और अब अपने से पहुँचे वाले दूसर की बाग में, हुआं लाइव सेक्शन बंद हो जाए। और शायद हमें हुआं से फिर से कहाँ जाए के पड़े, चांदा बोले तो मार्केट में। बाकी आप सब इतना देर तक हमरे साथे बने रहे, ओकरे खातिर बहुत बहुत धन्यवाद आप सबके। जहाँ भी रहा, चिल करा, फन करा और अपने अंदर के बचपना के मरे मत दे जाया कभो भी। और बकैती तू से जानबूझ के करत जावा करा। और तू से हमार यूट्यूब फैमिली है, कौनो भी प्रॉब्लम है लाइफ में, कमेंट के कह के हमें ज़रूर बता जा। Thanks live आने के लिए जी, आपो के बहुत बहुत धन्यवाद। ठीक है, आपो के बहुत बहुत धन्यवाद। और आप सब जहाँ भी रहा, चिल करा, फन करा, मजाक करा, मस्ती करा और अपने अंदर के बचपना के मरे मत दा। और जब लागे बचपना मरत है, अपने आप के शीशे के सामने ले जाए के काजल ओजल थोड़ा इधर उधर के लगाए ले जावा करा और अपने बच्चन के साथ खेला करा। और हमरे आईटीआई कॉलेज वाले लड़की ना होते हैं, ठीक है। साइकिल कौन सी है भाई? साइकिल बहुत पुराना है, हमरे बाबा हमें दीन रहन ना, तो बहुत ज़्यादा पुराना है। तो यही है। और यार सॉरी, हम गलत रास्ता पर जाते हैं। हमें आज कई बजे है? भाई साइकिल है एवन के, या देखा, ठीक है या। और फिलहाल अपने से चलत है, आप सब एक दाईं अगर चांदा लिख देबा तो चांदा जाबे, कोथरा लिख देबा कोथरा जाबे। तो आप सब जल्दी से एक बार बोल दा हमें कि जाए के कहाँ बाटे। भैया जी, आप तो एकदम खुश कर दिया भाई, धन्यवाद यार। ठीक है, वैसे आप सब ना अगर ओके हमें लिख देबा, शुभम यार का बकैती करत है यार। वैसे अगर आप सब ना ओके लिख देत जाबा तो हम चांदा चला जाबे, बोले तो सीधा। और आप सब अगर हेलो लिख देबा तो हम बैक हो जाबे। और तोहन से देखाती चांदा, वह देखा चांदा बाजार। हेलो, केहू बोले? आज यार एको फ्रेंड ना आए रहन, तो यही वजह से निकल गए रहे। नहीं, लम्हुआ नाम सुना बाटी। भाई, लम्हुआ हमहू जानत है, ठीक है। बाकी हमें चांदा, एक बार चांदा खातिर ओके लिख दे जा। और बाकी हमरे आईटीआई कॉलेज में छुट्टी होई के बाटे, बस सब जात हैं अपने अपने घरे। तो हमरे कॉलेज में छुट्टी होई के बाटे, हम सब जात हैं अपने अपने घरे। आपू सब यार जल्दी बोल देना, मतलब कहाँ जाई। हेलो, अरे यार, केउ तो बोल देबा ओके या फिर हेलो। प्लीज यार, केउ तो बोल दा। अबे नहीं, कागरी बोलते, ओके या फिर हेलो में से एक ठी बोल दा ना। सामान लेके आए यार शुभम। अरे भैया जी, जी भैया, आपू बोल दा। भाई, सुल्तानपुर कौनो काम ना बाटे, दुई बाजार में से एक और पूछे थे। तो शुभम यार, तू एक दाईं लम्हुआ कहे, एक दाईं सुल्तानपुर, एकरे मतलब हम बैक साइड जाई। हेलो, हाँ, बैक साइड। तो ठीक है, हम निकलत है बैक साइड और बस ये थोड़े से फोर व्हीलर वगैरह चली जाए। ओके, अनु यादव, ओके। तो एक वोटिंग है चांदा के और एक वोटिंग है लम्हुआ साइड के। तो एक जने और कुछ बोल दे जा, ओके या फिर हेलो में से, तो हम निकल जाए। तो यार जल्दी बोल दो ना, हमरे कॉलेज वाले सब सोचत हैं ना हम लड़कियन से बात करत है, बोले तो अपने बंदी से। हेलो, तो ठीक है ब्रो, निकलत है, ठीक बा। तो साइकिल मोड़ लीन बाटी, वह देखा चांदा है पीछे। और क्या अब हम चलते ही कहाँ पता है, कुथरा वाले साइड। और आप सबके रुक जा वहीं भाई, का भा? जल्दी बोल देना, का भा? रुक गए भाई, बोल दा। अरे मालिक, बोल देवा यार। ये सब यार गाँव हो बाटे, ठीक बा? बकैती करता बे, यहीं ना हमें पीट देही। कहिहैं तहार साले 100 सब्सक्राइबर भा नाई, बकैती करे चालू। तो ब्रो, आराम आराम चलत ही और हमरे कॉलेज में छुट्टी वगैरह होई गए बाटे। रुक जा वहीं पे। तो शुभम भाई हमरे राजेश कुमार भाई के वाक्य के पूरा कई दिन बाटेन, रुक जा वहीं पे। ठीक है ब्रो, यहीं बाटी, अब जल्दी बोला। असल में यार रोड आहे ना, तो बाकी हमार इच्छा है टोपी वगैरह लगा ली। सब जने के लागत है हम कि उस बात करत है। भैया तोहार एक लड़की पीछे करत बा। भाई केउ नाई करत बा यार, देखा ठीक बा, हमार पीछे केउ नाई करत बा। यार हमार पीछे केउ नाई करत बा। और हाँ, और तोहई से के ऐसे बना रहत जा, एक चीज़ दिखौबे, पर ज़्यादा तेज हम ना बोल पउबे, ठीक है, पर आवाज़ आप सब तेज कइ लेत जा। वैसे हमार फ़ोनो ज़्यादा चार्ज ना आया है। ठंडी में मार मत खाना, सेहत के लिए अच्छा नहीं होगा। ये बात बहुत सही है, पर हमसे मतलब मारो खाई थी ना, तो असर वगैरह ना पड़े। का करी, जब छोट के रहे तो चाचा बहुत अच्छे से पीटत रहे, बड़ा भय रच के, तो हमरे सर और जी हमें से खूब अच्छे से पीटेन उटेन। और ओकरे बाद जब कॉलेज में आए ना, आईटीआई में, तो हमरे सर जी इतना काम कराए लेत थे ना कि देहियो इसने टूट जाते। हे अनु जी, कैसे हो? भाई अनु दीदी एकदम चिल करते हैं, फन करते हैं, बहुत अच्छी है, ठीक है। और आप सब जहाँ भी रहा, मस्त रहा, स्वस्थ रहा, खुश रहा। और पहुँच गए बाटी अपने से क्रॉसिंग के पास, जेकरे बारे में अपने से बात करते ही। ओपी, हमें याद है ना ओपी सर जी भाई, ओपी सर जी के भूल पा सके। ओपी सर जी लड़कनों के पीटत रहन, लड़किनों के पीटत रहन, पर लड़कन के ज़्यादा तेजी से मारत रहन, उनका से थोड़ा आराम से। पर ना तब ओसे रोवे लागे और तब वो अपने से चिल कई के बैठ जात रहे। और यही सब है अपने से। ओपी तिवारी नहीं मारे हैं साले, सब जने मार खाए बाटा, ठीक है। सॉरी यार, लड़कियन फोर्स रहेंगे ना। बाकी क्या देखा, छेड़ोड़ और हमरे आईटीआई कॉलेज में होइ गई बाटी छुट्टी और हम चुपचाप से चलते घरे। कैमरा पे बहुत ज़्यादा धूल वगैरह पड़ गई बाटे, ठंडी और कोहरा में कोई नहीं देखत। हाँ भाई, ठंडी और कोहरे में का करे केहू देखे, पर फिलहाल भा बाटे घाम जाना और गाड़ी वाड़ी कुछ ज़्यादा तेज चलत है। और यार, आप सब प्लीज़ अपने व्हाट्सएप में है ना, चैनल के यार शेयर कर देत जा और हमें सपोर्ट करत जा, ठीक बा? हमें आप सबके ज़रूरत है, आप सबके साथ के ज़रूरत है, सीधी सी बात इतना है। तो आप सब करत जाबा ना एकदम यार, हाय हेलो के कुछ बताई देत जा। बाकी इतना गाड़ी ओड़ी आवत जात है और हमार कंधा दर्द करे लाग बा, का करी, फोन कब्बे से एक हाथ में लेन बाटी, यही वजह से। बाकी अब फोन के ले लेन बाटी दूसरे हाथे में। बाहर से झुमका लेते आना प्लीज़। भाई, हम बाहर ना ही रहते, ठीक बा, झुमका ना लाए पाबी। बाकी आईटीआई कॉलेज हम आपन तोहई से दिखाई सकत ही। तो ई है हमार आईटीआई कॉलेज, देख ले जा, ठीक बा। हमार आईटीआई कॉलेज वास्तव में बहुत ज़्यादा बड़ा है। और है देखा या, यही है आईटीआई कॉलेज। शादी हो गई बा तोहार? नाही भैया, हमार अबे शादी नाही भा बाटे, अबे रिश्ते के बात चलत बाटे, ठीक है। अबे यार, ढंग से दाढ़ी ना आए बा तो पूछत है शादी, मतलब का लागत है तोहई? मैं आपको सपोर्ट करूँगी। बहुत बहुत धन्यवाद आपके खातिर। और एक जने हमरे राजेश भैया हैं, वो कहते हैं शादी हो गई। भैया देखता दाढ़ी मोछ, ना दाढ़ी सेट है, ना मोछ सेट है, ठीक बा, और ना ढंग से आइन बाटे, तो ही लागत है शादी हो गया है। मतलब यार, सरकारी कॉलेज है आईटीआई। जी भैया, सरकारी कॉलेज है, ठीक है, सरकारी कॉलेज है, पर टीचर हियाँ ज़्यादातर सरकारी ना हैं। 30-40% जौन टीचर हैं ना, संविदा पे हैं, समझ ले शादी हो गई है। नाही यार शुभम, शादी ना भा बाटे यार, वो तो मजाक में बोल दिन कि शादी की बात चलत है। बाकी अबे हम खुद ही छोट के बच्चा ही देखत है, साइकिल से चलत है। ये देखो साइकिल, देख लिए ना। तो होई गे बाटी अपने गांव के साइड हम एंटर, और हियाँ से देखा चेहरा पे हमरे नूर कितना गजब आई है ना। तो आप सब ना जब भी डिप्रेशन वगैरह में जावा करा, हमें कॉल कर लेवा करा, या फिर हमसे बात कर लेवा करा, या फिर हमारे लाइव सेक्शन में जुड़ी जात जावा करा। और यूट्यूब हमें बार बार नौटंकी भेजत रहत है कि तू एका नाई करता, ओका नाई करता, जबकि हम ओकर कुल गाइडलाइन मानते बा। देखा पीछे है गेट और हुआं से हम एंटर होई गे बाटी। साइकिल 100 की स्पीड हो ना। अरे भैया, इतना तेज ना ही चलत साइकिल ये भाई। हमें घरे से कॉलेज, कॉलेज से बजारे, बजारे से फिर घरे पहुँचाई देत। वही एकर मेहरबानी है। देखत है एकर हालतिया। जब हम बिनटहवा मिर्चा भरे के रहे ना, बोले तो कई साल के, 8 साल के रहे ना, तब एक हमरे बाबा लाए रहन। भैया, साइकिल क्या होती है? भैया, तू जैसी ना कॉलेजवा आवत रहा हा, जौन पंचर हो जाए अमरूपुर में बनवावत रहा, ठीक बा, और ओकर 15 रुपये होत रहा, 10 रुपये देत रहा ना, वही होत ही साइकिल। अब एक और अच्छे से तो हम बताए ना सकी, ठीक है, अब एक और अच्छे से तो हम ना बता सकी। और कुछ? ठीक है। तो ई सब भाई साइकिल पावर हवे। और तोहई से एक रुका रहा, एक ठी नदी देखावत ही, नदी, नदी ना बोले तो नाला और पानी ना एक नंबर के कतई जहर लागत है, जैसे हमार पता है का, जैसे हमार लाला वाला सागर है। तो आप सब अगर लाला के सागर नाई देखे है तो जाके देख ले हमरे वीडियो में। तो ई है पूरा नाला, ठीक है। तो यही सब है। कॉलेज क्या होता है, देख सुबह में ही मछरी मारे आवत रहन। भाई, कॉलेज क्या होता है? कॉलेज उ जगह होत है जहाँ जब तू देरी से जात रहा, एक जने ओपी सर जी रहेन है, तोहई पीट देत रहेन, ठीक बा? कौनो कौनो दिन तू उन्हें हड़काए के चला जात रहा क्लासी में, और कौनो कौनो दिन पिटाई जात रहा। भाई, हाँ, मछरी बाटे यार, मछरी बाटे, तालाबे मछरी बाटे। और हियाँ से हमार घर ज़्यादा दूर ना आइबे, और केहू हमें देख लेना फोने से बात करत के आवत ही, तो पड़ोसी का आप सब जनबे करत है, आज यहीं घरे कहीं तो लड़को लड़की से बात करत रहा। सॉरी, हमें लाज लागत है ये सब बोले में। बाकी अब अपने से निकलत है हियाँ से। ओपी कौन है भाई? ओपी वो इंसान है जेका तू कहत रहा, "अरे गुरुजी, अरे गुरुजी, ऐसन ना होए के चाही, ऐसन कैसे होई गया?" उन्हीं नहीं ओपी। ठीक है शुभम भाई, बहुत अच्छा नज़ारा है भाई, पूरा गाँव ही एकदम कतई जहर है, बोले तो नई नवेली दुल्हन। बाकी अब घर आए के बाटे तो हम ज़्यादा तेज ना बोलब, ठीक है। बाकी ई वाला कॉलेज देखा बंद होई के बाटे, इहो पूरा कॉलेज ही है, ठीक है। इतना कॉलेज होई के बाटे नहीं, वजह से बंद होई गया। और यही साइड पूरा घर हो रहा है सब जने के। और सॉरी यार, जीभ में वो निकालत है। बाकी या देखा पूरा कॉलेज है भाई, नहीं गवर्नमेंट कॉलेज ना है, ई प्राइवेटे कॉलेज रहन, पर कोनो पता नहीं का करी बंद होई गया, बहुत पुरान रहन ना। तो फिलहाल हम आए गए बाटी, अब हियाँ से हमार घर है कुल मिला के 1 किलोमीटर दूर, और हम चलते अपने घरे। तो कभो भी हमरे घरे आवे के होए तो पीछे वाला ओकर गेट से देखे रहा, हुआं से सीधा हुआ एक मोड़ पड़े, मोड़ के बाद एक बाग पड़े सपेता के, और ओकरे बाद एक आमे के बाग पड़े, ओकरे बाद एक देवता के, बोले तो डीह बाबा के मंदिर पड़े, और मंदिर के बाद फिर एक चौराहा पड़े, चौराहा के बाद हमार गाँव आ जाए। तो बाकी इतना आप सब समझ ना पाया होगा, हमें पता है। तो यही वजह से ई वाला वीडियो देख ले जाओ, ठीक है। तो आज बहुत जने देखत हैं कि आज ही बहुत दिन बाद एक की जाता है, का रे, हम आज बहुत दिन बाद कॉलेज गए रहे। बाकी आप सबके साथ और आप सबके प्यार और आप सबसे बातचीत करके हमें बहुत ज़्यादा अच्छी फीलिंग आई के बिना दवाई खाए हम ठीक हो गए। तो यही खातिर आप सबके बहुत बहुत धन्यवाद। और यही साइड हमार चेहरा बहुत ब्लर रहे, का करे सूरज हमरे पीछे है। देखा बा, अबे सूरज दिखाई नहीं पावत है। तो भाई अब वहीं एक ठे पेड़ पड़ा, यही वजह से चेहरा पे ब्लर ना आया है और इस पे ज़्यादा ठीक है, पर इस पे कह नहीं सकित। और ई मोड़ के बाद जौन मोड़ आए, वही मोड़े पे ना लाइव बंद हमें करे के पड़े। सरसों का खेत भाई, हाँ बहुत सरसों। और तोहें से रुका, लीलगाह दिखावत है, ठीक बा? हे या देखा, पीछे है सरसों खेत पूरा, यह देखा, और ओकरे बीचे में है लीलगाह, ई है गेहूं के खेती, ओकरे बाद है बाग, उहो यह है जौन तोहें से एक बाग कहत ही, बागे के बाद एक सी सपेता के बाग आए और उ सब, तो यही सब है। वह देखा उधर जात हैं और सरसों के खेती इधर बाटे, ठीक है। तो सरसों खेती इधर रही और पीछे हमरे एक जने बाइक वाइक लेके आवत हैं, देख ले जा। तो सरसों खेत तोहें बहुत अच्छा लाग भाई। सर, मेरी जीएफ प्रेग्नेंट हो गई है, क्या करूं, टेंशन हो रहा है। भाई, टेंशन वगैरह मत ला, और ई चीज के बारे में हमें रच्चो जानकारी नाहीं बाटे, ठीक है। तो यही हम आपके सजेस्ट करबे, आप जौने डॉक्टर के साथ आप सबके बातचीत अच्छे से होत होई, फैमिली डॉक्टर जो हैं, उनसे जाए के आप एक बार कन्वर्सेशन कर ले जा दोनों जने, ठीक है। अब ऐसे ज़्यादा यही टॉपिक पे हम कुछ ना बोल पाउब। बाकी आप अगर चैनल पे नवा होए तो यार भाई सब्सक्राइब कर दे, हमें तोहरे साथ के बहुत ज़रूरत है। और पहुँच गए बाटी तोहें से दिखाई कहाँ, सपेता वाले बाग में, ये देखा सपेता वाले बाग में, और तोहें से सामने कैमरा से दिखावत है। तो वही है पूरा सपेता वाला बाग, ठीक है, सपेता के बाग, सरसों के खेती, गेहूँ के खेती। और वह देखा हमार पीछे आईटीआई कॉलेज देखात, जौन एक ठी बड़क पिल्लर है, वही है हमार आईटीआई कॉलेज। ठीक है, तो यही है। अब एकरे बाद एक ठी बाग पड़े और वहीं सब हो जाए बंद लाइव। और आप सबसे हम मिलब अगले लाइव में। और देख लीजिए कितना गझिन उझिन है। आप गुरु हो उसके बारे में। नाही भाई, गुरु उरु नाही ही। पहली बात यार, हमार जौन उमर है वही हिसाब से हमें पता है, बाकी सब बड़े इंसान वाला मामला है, तो हम अभी ही बच्चा। तो अयान भाई, हमें यही बारे में यार सच में रच्चो नॉलेज नाई है, अगर हमें पता होती तो हम जरूर बताए। बाकी गाँव को से हैं जे मतलब छेड़ी वगैरह चलावत हैं, और यही साइड ना पूरा पियरा है बहुत बड़ा, ठीक है, तो हमसे दिखावत है, ये यह देखा, ये है पूरा बाग, ठीक है, ये पूरा है। भैया सरसों क्या होता है? तो सरसों भाई वो चीज़ होत है जौन अगर तोहरे खाना में ना डाला जाए ना, तोहार सब्जी जर बर जाए, ठीक है, और तू खाबा ना, और तू जौन पनीरिये खात हा, इहे समझ ला, वही सब में डलात उलात है। बाकी यही है डी बाबा, रुका तहीं से दिखाई देत है। या देखा बा, उ जौन पेड़ है, यही है डी बाबा। और एकर मंदिर है अंदर में, कौनो दिन आप सबके मंदिर में लिया के चलबे, ठीक है। बाकी अब यही है जंगल वाला एरिया, या देखा पूरा जंगले जंगल। और यही जैसे थोड़े से ख़त्म हो जाए, मोड़ आ जाए, हुआँ लाइव हमें बंद करे के पड़े भाई। और आप सबके इतना प्यार और सपोर्ट खातिर बहुत बहुत धन्यवाद। भैया पनीर क्या होता है? भाई पनीर वो चीज़ होत है जौन दूधे से बनावा जात है, प्रोटीन युक्त खाना रहत है, जौन कि आजकल मार्केट में नकली आवे लाग बाटे। ई बात आपो सबके पता है। और आप सब किए मेहमान आवत हैं तो उ सब जरूर बनावा जात है, शादी विवाह में जरूर बनत है टेस्ट खातिर। और खाए के बाद सबने कहत हैं ई चीज़ कमी रही, उहे यह पनीर, ठीक बा। तो भाई ये गाँव का नज़ारा ना बहुत अच्छा है। और आप सबके एक ठी घर दिखावत ही, जौन ई पूरे गाँव का सबसे अच्छा घर है। देखा सामने वो घर एक वीडियो हम सामने से तोहई से के नाई दिखाई सके, तो हिंगवारा इतना दूर से देखा सरसों खेती है। और वो देखा घर पूरा, और रास्ता देखा, वही जहाँ रास्ता मुड़े ना, वहीं से लाइव बंद। तो यही है वो घर, और जौन की बहुत, ई घर पता है 2 साल से बनत है। जब हम क्लास 11th में नया नया गए रहे तब से बनत है और अबे तक बनत है। अरे भाई इतना क्वेश्चन, भाई वो ऐसा ही है, वो ना बकैती करने में नंबर 1 का है। बाकी देख ला गाँव के हरियाली और गाँव के घर इधर है जौन की सबसे खूबसूरत है, तोहई से हम दिखाई देत है ने, देखा। तो भाई घर आप सबके कैसे लागे ना जरूर बताओ जा, ठीक है। बाकी आप सबके अगर कृपा रहे तो एका एकरे ओनर से अउबे और हम लेबे और ओकरे बाद अपने से ही करे होए, जान थका रामायण वामायण बैठवाए होए, हवन ववन करे होए और खाना पीना खाए होए, पनीर वनीर। हेलो भैया कार्तिक पांडे, तो भाई कार्तिक पांडे के बहुत बहुत स्वागत है। अगर आप चैनल पे नवा हो तो यार एक लाइक कर दे और सब्सक्राइब कर दे। और हमार नाम है ओरी और हम उत्तर प्रदेश सुल्तानपुर से ही और अपने कॉलेज से जाते घरे। और पीछे देख ला सरसों पूरा खेती, यही साइड पूरा बरसिंग वगैरह है और यही साइड है पूरा टंकी और यही साइड है ओथा, एका का कहते हैं, कटहरे के पेड़। तो कटहरे के पेड़े के तरे आई बाटी हम। देखा कितना गजब लागत है ना, नंबर 1 के कतई जहर। और तोहई से दिखावत ही जहाँ हम बेल तोड़े जात रहे अपने चील्हर दोस्त के साथ है। और देखा वो जौन बाग दिखाता है, ओम्मे ना है ओथक पेड़, पता है केथा के? और एक अद्धा पड़त है जब ऐसे रास्ता में, फिर हम ओका अपने पैरे से ऐसे मारत ही, हेडशॉट। तो एका हम करत ही, हमें बहुत मजा आवत ही, बाकी आप सब मत करत जाओ वगैरह। और हम साइकिल से चलत ही, ये हमार साइकिल, और ई साइकिल हमार बेस्ट फ्रेंड है एक हिसाब से, एक हिसाब से ना, बहुत हिसाब से। और इतना बोलत बोलत हमें नींद लग गई बाटी और आप सबके बहुत बहुत धन्यवाद। जहाँ भी रहा, स्वस्थ रहा, खुश रहा, सेहतमंद रहा। और सही में यार, आप सबके बहुत बहुत धन्यवाद। और हम मिलत हैं आप सबसे अगले वीडियो में, या फिर अगले लॉन्ग वीडियो में, या फिर अगले लाइव वीडियो में। तब तक के लिए दीजिए इजाज़त। घर किसका है, क्या करते हैं वो? भाई, वो बिजनेसमैन है, ठीक है, वो बिजनेसमैन है। यहाँ पे वो घर इसलिए बनवा रहे हैं क्योंकि एक टाइम पे उनके पास अच्छे घर नहीं थे। 1 लीटर तेल ख़त्म हो गया होगा साइकिल में। भाई, 1 लीटर तेल तो नाय ख़त्म भवा बाटे, पर समथिंग परसेंट मोबिल तो जरूर गर्दा लग गए होए, जौन कि 1 रुपये में डलात है और एक दाईं डलाई जात है तो एक महीने से ज़्यादा चलत है। और अगर न लगउबा समय समय तो चैन टूट जात है या फिर उतरे लागत है। तो भाई, ये है बाग। अब हियाँ से ब्लॉग करते ही लाइव वीडियो बंद। और आप सब जहाँ भी रहा, चिल करा, फन करा और खुश रहा, स्वस्थ रहा, ठीक है। बाकी सब जने के हमरे तरफ से राधे राधे, राम राम, जय श्री राम और जय हनुमान जी और हर हर महादेव। राधे कृष्णा भाइयों और राधे कृष्णा बहनों, ठीक है। हम